गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम्। ए महाराज। हाँ। ई नाहीं लिखे भो। तब का लिखा है? ओढ़ के रजइया एक ही चुम्मा दे दे, चुम्मा दे दे, चुम्मा दे दे। राजा, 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 करेजा में समा जा, उठा ले तनी कोरा, देखाई तोके मजा। बहिया में कसी के राजा, बहिया में कसी के राजा। ले ले, चुक, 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 चुक। हैं? हाँ, ये चुक, चुक, चुक। ए बसंती चुम्मा दे, बसंती चुम्मा दे। अरे पंडित जी, कहाँ गावत अहा हो? अरे ननकऊ, उ बीरभानपुर में की बियाह माने ही करावे के। बियाह माने हा तो गाना गावत हा? गाना ना होय। हाँ। ई बियाहे वाला श्लोक आटइ। अच्छा, देखी कहाँ लिखा बा? देखा था। बसंती चुम्मा दे कहाँ लिखा बा? पाँच अध्याय है, या देखा या बसंती चुम्मा दे। जब तोहार भला भई, ई नाहीं लिखा बा। अरे बचवा, मोरे अखिया फरियाद कम। हाँ, सुना, ई लिखा बाटे है। का? तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी। हाँ बचई। तनी तू हमका देखा, तनिक हम तोहका देखी। ओढ़ के रजइया एक ही चुम्मा दे दा, चुम्मा दे। अरे हमका नहीं पंडित जी। हाँ। एहमा लिखा बा जौन। अच्छा, अच्छा, अच्छा। सुना, ओढ़ के रजइया एक ही चुम्मा दे दे, चुम्मा। हाँ, पंडित जी, तोहका हम सिखावत ही ना। अच्छा, अच्छा। त हियाँ तो ई सब का करता है? Acting, acting. तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी, तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी। पंडित जी, पाँव लागी। अरे खुश रहो दुल्हनिया, खुश रहो। जजमान। हाँ, आ गए। का दुल्हन, का पूजा सुनवइया रहे। पूजा? हाँ। चली? अरे महाराज, तोरे ई श्लोक से ना जौन मनइया वइया रही दू चार ठी, उहउ लौट जइही। फिल्मी गाना गावत हा तू। हाँ? ई फिल्मी गाना टे? फिल्मी गाना ना होई पगली, ये हम बियाह माने ही काल करावे बरे, और उहे हम श्लोक याद करत ही। कस ननकऊ, तू हियाँ का करत हा? अरे भौजी, पंडित जी के श्लोक सिखावत ही, जहिया हुआँ जाए सुनावे पूजा बढ़िया से। हाँ, हाँ, हाँ। ना पंडित जी? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हमका बहुत बढ़िया सिखावत है ननकउआ। हाँ भौजी, हाँ, पंडित जी ना काशी से पढ़ के आए रहेन, लेकिन कुछ शब्दवा भूल गए रहेन, वही हमसे पूछत हैं। नाही दुल्हन, हम सिर्फ फरियाद काम, हाँ, हाँ। ये बरे पूछत है ननकउआ से। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो आगे बताई पंडित जी। आगे ना बताओ, पहले दुल्हनिया पूछ ले, काहे बरे पूजा कब सुनी? अच्छा। चली, 400 रुपये जुगाड़ करी बचाई। ए पंडित। हाँ। फिर हमहू लिए चलबे, चेला बनल पंडित जी। चल, चले तहूँ। ना? चले। हाँ, हाँ। ए दुल्हन, बताओ कब सुनावे का है? ए महाराज, तू पूजा का सुनउब्या? तू हुआँ जाए के उपद्रव करबा। ए दुल्हन, हम बाभन मनई अही, उपद्रव थोड़ी कहू करब हम। अब हमसे फरियाद कम रहा, ननकउआ से पूछ लेत ही। हाँ, सही। ए भौजी, ते उल्टा पुल्टा जिन सोच, हमारे पंडित जी बहुत बढ़िया धर्मात्मा हैं, अच्छे से पूजा पाठ करा देही, जेकर बियाह करावत है ना, जिंदगी भर जोड़ा बना रहत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, और का? तब पंडित जी पूछा कब आहे, अजगोई आहे, कल आहे? ए दुल्हन, कब आहे? पूजवा कब सुनाई? पंडित जी। हाँ। कल आया, टाइम से आया। कल? हाँ, जौने जल्दी सुन ली, मौक जाए कहीं नहीं हरे। हाँ, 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 दुल्हन, काल आऊ। हाँ। अरे भौजी, समय से आई जाबे। कहबू तो हम 8 बजे घरे तोहरे पहुँच जाबे। अरे, लीपे उपे रहो, लिपलाए उपलाए में पूजा होए। हाँ, हाँ, अरे ननकऊ, तै तो मोसे ज्यादा बुद्धिमान हो जाता। अरे गुरुजी, हमार तो गुरु है, जौन कहबा गौरा गणेश सब हम पहले से बनाए दे, पहुँच के रहूँगा। है ना पंडित जी? जाना रहता है ना? हाँ, हाँ, हाँ। बहुत सही। ए दुल्हन, हाँ। तू चला काल व्यवस्था करे रहू, हम हमार चेलवा आउब, बहुत बढ़िया कथा सुनाउब। ए भौजी, भैया है ना, उन्हों के लिए आइले हैं। तोहरे आदमी हो तो आए होई ना। नाही। नहीं आई है पंडित। फोन किहे रहेन, कहेन तू सुन लो। अच्छा, अच्छा। मनसेधुआ एकर बड़ा समझदार बा ननकऊ। हाँ, पैसा भेजे होए। हाँ, हाँ। ठीक है दुलहिन, तै चल, व्यवस्था व्यवस्था कर, हमहू आउब, ननकउआ आई। हाँ, हाँ, हाँ। तो भौजी चला, हम लोग आउब सवेरे ना आई जाओ। टाइम से आया। हाँ, हाँ। अरे दुलहिन, तू टेंशन काहे लेत हया? कहा तो चली, अबहिन खाए कोलर सोई तोहरे किहाँ। ए भौजी, अगर ऐसे कोनो बात होए ना पंडित जी, साथ लग जाए का हमहू संझवई से? पूछ ले। भौजी चली संझवई से का? नाही, ना चला। हाँ। हाँ, बिहान आया। ए बचई। हाँ पंडित जी। तू अकेल रहा तो घरे, तै का करे जाबे? चल भाई। अरे, उहे तो सही, भौजी हो, तू अकेले रहा तू का? हाँ। तो डेरात हबो न? नाही। न डेरात तू? नाही। चली संझाई के पिसान उसान, आटा उटा। नाही। नाही। पजरिया कैसे बनाबो तो? भूज के रखे है। अच्छा, ए पंडित जी। हाँ। सब भौजी भूजे उजे बा। अरे बहुत चटपट बा तोर भौजी। हाँ, हाँ, हाँ पंडित जी। तो ठीक है, जा भौजी, जा। जा। हाँ, जा। पंडित जी, पाँव लागी। खुश रहो, खुश रहो। भौजी जा तई पंडित जी से हम पहले की तोर संती कई लेबे। तोर चोला आनंद रहाय। हाँ, हाँ, पंडित जी। अरे पंडित जी, हमार भौजाई है। नीक बा, बड़ी नीक बा। अरे गाँव में इहे ते भौजी हमार है, अच्छे से बढ़िया से बोलता। हाँ? खातिर व्यवहार करा बढ़िया। अरे बहुत बढ़िया करा। अरे हम का बताउबे का, तू सवेरवा चल के खुदे देख ले है। ए बचई। हाँ पंडित जी। अब सवेरे चले ना। हाँ। देख मोरे अखिया से फरियाद कम, यही जोन यह कहतिया श्लोकवा लिखा बा, यह कहतिया, हाँ, हाँ। वही वाला सुनाए। ए पंडित जी। हाँ। ये मजान का लिखा बट्टे है? का लिखा है? झलक दिखला जा। आ? झलक दिखला जा। हाँ? एक बार आजा, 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 आजा। लेकिन पंडित एक बात बतावा। हाँ। आधा देबे कि नहीं? ए बचई, आधा तो अबहिने लेबे। देखा, सिखावत है ना। अच्छा चल, तै आधा लाई ले, अब चल। चल। तनिक आराम कइ ले, सुबेर होइ चला जाए। चला, चला, आवा, आवा गुरु, आवा। बाहर ली पंडित जी, अरे होते होई। आवा गुरुजी। पंडित जी, अरे आइ गएन का? हाँ। अरे भौजी, आ लिया, लिया पंडित जी के। पंडित जूता उतार देई। अरे उतरबे, पहिले रहबे का? हाँ, हाँ, पंडित जी। आवा। कौनी कदी बैठबे? ऐसे बैठ नहीं। हियाँ? हाँ। ए पंडित जी। ए दुल्हनिया, गाँव में सहेजो हेजे नाहीं है का? सहेजे है। अच्छा, बैठ, बैठ। बैठ, जल्दी सुनाई दे, जाई हम। पंडित जी बैठी। ए ननकऊ, बैठ, बैठ, हाँ, बैठ। बैठ दुल्हन। ए ननकऊ। हाँ पंडित जी। पत्रा दे, हमार शुरू करी। अच्छा, अच्छा, अच्छा। देखो दुल्हन, व्यवस्था सब लेके चली थी। ला पंडित जी। जल उल छिड़क ले। हाँ, हाँ। शुरू करी? हाँ पंडित जी, शुरू करा। कहाँ शुरू करबा? कौनो यह पहला वाला श्लोक पढ़ी जाने। हाँ, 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 हाँ। ला, दुल्हन ला। हाथ जोड़ ले। हाथ जोड़ ले। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम्। ए महाराज। हाँ। ई नाहीं लिखा बा। तब का लिखा है? अरे, ई लिखा बा। सुनाओ, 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 सुनाओ। ओढ़ के रजइया एक चुम्मा दे दे, चुम्मा दे दे, चुम्मा दे दे। बहुत सही। तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी। हाँ। तनी तू हमका देखा, तनी हम तोहका देखी। पंडित जी, यह कहा है का? अच्छा। ई लिखा बा। अच्छा, तो एक अध्याय को, ए भौजी, पंडित जी चश्मा नाहीं लियाई हैं, देखात नाहीं उनका। वही बतावत ही। अच्छा। अब बढ़िया से हाथ जोड़े रहू। हाँ पंडित जी, बोला। मंगल भवन ही मंगल हारी, कबहु सुदशरथ अवध बिहारी। ए पंडित, ई नाहीं लिखे हो। तब का लिखल? ले बचई ते पढ़। तोहार कही, तो हमसे देखात काम। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। बहुत बढ़िया। देखती रह जाएंगी सखियाँ तुम्हारी। हाँ, हो, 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 हो। ना पंडित? बहुत सही, बहुत सही। ई लिखा बा। दुइ अध्याय पूरा होइ गया। दुइ अध्याय। हाँ। शंख बजाओ, शंख। पंडित, शंखिया नहीं लिया का हो? अरे हथवा वाली बजाई दे। अच्छा, अच्छा। हम ही बजाई, चला। बजाई दे। हाँ, जोड़ ले। दे दे, अच्छा से मत है दे। तीसरा अध्याय सुनाई ननकउआ? हाँ, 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 हाँ। हाँ, पंडित जी, सुनावा। हाँ। तीसरा अध्याय ध्यान से सुनू। दयागार गुण सिंधु मुनि, कृपा सिंधु मुनीस, करी प्रणाम दुई जोड़ के, धरत चरण पर शीश। ए महाराज। हाँ। तू उल्टे पुल्टा पढ़त है का? हाँ। लिखा कुछ है, बोलत कुछ है एमा। अच्छा, ले त हमका जब देखात काम, तब तक काहे हमका पतिया पकड़ाई देथे? दे तोहार कही, हमका बताओ चाहे। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। हाँ। लवंडिया लंदन से लाएंगे। पंडित जी, सीधवा ले आई तब। हाँ? सीधा। हाँ, अरे हाँ, हाँ, पगली, हाँ, तै सीधा रखा, भूलिन गए। हाँ, जाई ले जाई, कोई ले जाई। ठीक है, जा। पंडित देखा, हमार भौजी खूब समझदारी बा। नहीं नाती गाड़ू हरे, ई पंडितवा कुछ सही कथा कहत है, चेलवा लवंडिया लंदन से लिया हुआ। महारानी गाड़ू हरे, आज इनका लोग के सीधा दाइन देब हम। हाँ बचई। भौजी मुझे नगद ही ना। अरे बचई, बहुत बढ़िया है, सीधा उधा देखा बैठी रही, गई उठ के लिया भाई। हाँ, हाँ। ना? अरे, अरे पंडित जी, अरे, अरे भौजी कहाँ रे? अरे भौजी, अरे, अरे मोर माई रे, अरे मोर माई रे। ए दुल्हनिया, ए काहे मारत क्या? ए, पंडित जी भागा। अबे पथिया रे पथिया। अरे पथिया छोड़ा यार, अबे यार पथिया रे, मोर पथिया भागा। दहिनाती गाड़ू हरा, कथा सुनावत रहे, लवंडिया लंदन से लियावत रहेन हैं, बढ़िया सीधा पाई गा है। अरे भागिया, अरे भागिया, अरे, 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 बहुत मार रहे भौजी हो। महाराज, का भा? अब हम पंडिताई ना सीखब। अरे सीख ले बचवा। अरे, नहीं महाराज, जैसे हमार रोजी रोटी चल रही महाराज, अरे वैसे बचवा। हम कमाब खाब, हम ये सीधा पैसा के चक्कर में न रहबै, न तो हम पंडिताई सीखब महाराज। अरे राम राम। चल, चल, चल। से पंडिताई सीखबा तू? ई पंडिताई सबके बस के ना होई ननकऊ बेटवा। देखा, एक्कै पेलउवा में भूल गया, पंडिताई सीखब भूल गया तू। ए बचई, ई पंडिताई सबके बस के नाही बा। ई सब गुण पंडितई के अंदर होइ सकत है। पंडित ओका बढ़िया से पढ़ाथिन, श्लोक पढ़ाथिन, अउ संस्कृत बढ़िया से ओका मथाथिन, तब पंडिताई करत बेटवा हो। अब तू आपन जवन करत रहे, वही करा। पंडिताई चक्कर में जिन पड़ा। चला घरे, चला। अरे पंडित जी, अब का कहा था तू? अरे बचई। अरे बाप रे। जवन पेलांग पेले, अरे। कि हमारे लोग तबियत मस्त हो गया ना। अरे बाप रे पंडित जी, बहुत ससुराल हो। अब हमारे साथ ते पंडिताई ना सीखे। ना सीखा पंडित जी, हाँ। ना जात है। चल।